हमार छोटका भइवा आजकल फोनवा में रतिया दिनिया बतलात है। पता न कौन लफड़ा चलत है। रुका, देखाइ पूछी का लफड़ा चलत बा। ए सचिनवा, हियाँ आव त। का हुआ है? आ हियाँ आव त। रुका, आवत है भइया। बैठे। बैठे, तोहसे कुछ बात करे। कौनो काम बा का भइया? हाँ यार, काम बा तबे तो। कवन कमवा बा? अच्छा, ई बतावा, रतिया भर तैं केसे बतलात ही? केहू से तो नाहीं भइया, तू हमरे ऊपर शक करत है। शक नाहीं करी, जहिया जान जाब न, गँड़िया तोड़ देब। आज तैं रात भर बात करे है, हम सुने हैं, समझे? केसे बतलात रहे, बताओ। केहू से तो नाहीं भइया, तोहार माछ भइया, हम केहू से नाहीं बतलाई। कहा तई बताइ दे, हमरे गुस्सा लागत बा, हमार मूड खराब हो जाए तो मारब केहू झापड़, ना तो बताइ दे। ए भइया, एक्कै माल पटाई बस। तब ऐसे नाहीं बताइ पावत है, हमहू एक पटाए। तैं हमार भाई नाहीं, तैं हमार दोस्ते के नाईं है, खाली बाबू न पता पावे बस। तोहार बात हमें और हमार बात तोहन पता लागे तो बाप का रही। हमरे एक्कै घंटा बाद तैं पैदा भा रहे। तैं हमार भाई नाहीं, हमार दोस्त है। और दोस्ते के बीच में कौनो बात छुपे के ना चाहे, ठीक बा? कतहूँ भी झगड़ा होई, लड़ाई होई, मालिस जा मिले आई, कौनो केस, सीधा हमरे लगे आवे। बाबू के लगे जिन जे, बाबू निपुरवा के लगे। बाबू लगे जावा, चार गारी ऊपर से देके भगाई। तू सीधा हमरे लगे आवा करे। कौन मलबा है, बताओ हमहू के, बताओ। भइया जानता है, ओकर कमरिया जैसे नागिन। और भइया ने ओकर सिनवा जैसे ने हाथी के। और तोहार हो भइया, आपन नाहीं बतावत है। बतावा भइया। हमरे लाज लागत है। बताउ तो यार, तू तो भाई ना दोस्त हो गया अब। जब कहता है यार, तो ला बता देते हैं। हमार आइटमवा जवन है, ऐसा भागत भाई साहब, ऐसा भागत भाई साहब, जैसे ट्रेन। और अगर हमरे आइटमवा के तू देख लेबे न, सही में कहत है, तू छर जाबे, इतना बढ़िया लागत है। आई देख यार, तनी के भी आता है, आई देखते। ए अंकितवा, सचिनवा, भोसड़िया वाले, तोन्हा नोई बैठ का करता है रे? घरा कमवा ना करबे? खाए दिया तीन तीन थारी खात जाबा, तो का घुसुर मुसुर किया है रे तोन्हा? आवत आई बाबू, आवत आई, रुका रहा। जल्दी आ भाई। आ गए। चापे यार, झूठा। नहीं राजू। ए, बाबू यार, झूठा परेशान करे रहे। कजनी का हरदम बुलावत है। का हुआ है? का करता है रे दुनू मिला वहीं बैठ के घचर मचर किहे है? काम उम न करबे घरा के? कहे गाय छोड़े के सुनान नाई, तोन्हन दुनू मिला ऐसन घुसुर मुसुर बतलात है जना मेहर भतार भात गया। काउ करत रहे वहीं बैठ के रे तोन्हन? अंडा देत रहे? मुर्गी थोड़कउ है बाबू, अंडा देबै। अंडा देत होई तो दुकान न कर लेत अंडा के। गाँव भर में थोड़कउ घूमत रहे हम सब। समझत है बेटवा, समझत है। तू सही मुर्गी नाई है, लेकिन मुर्गी हेरत है। जौन घुसुर मुसुर किया है ना, कुल समझत है। बुढ़ाई भले गए ना, लेकिन जवानिया महू जब किहे रहे ऐसे ना, हमें कुल पता बाटे है। का करत है बाबू हम सब? झूठा ही डांटत बाटा बाबू तू। करे छोटका सारे, तै रतिया में काउ मोबाइलिया में ऐसे काउ करत है? रतिया भे गुटुर गुटुर त काउ बोलत रहत है। देखा, बाबू तोहरे बारे में कुल जानत हैं। आई कह हमरे बारे में कुछ बताइ दें, हम भनक नाहीं पहुँचे दे तनिको। हमरे बारे में का बताई ही? अरे तू बुजरव काहे बोलबे जिन करे। का भा बाबू? तै रतिया के सपनवा में काउ कहत है कि जोटवा के लगे आवा, पेड़वा के तरा आवा, केसी बतलात है रे ताई रे? अपना बहुत साफ बनत है, ओकर बहुत गलती निकारत है। अरे बाबू कुछ नाहीं, उ जोटवा में डिब्बा रखे रही थे मैदान करे वाला में, वो जाई था नहीं। तोन्हन हमसे बकवास जिन कर, गाय घामे में बान्हे है ना, जे छोड़ लिया, घाम लागत होए, जे दुनू मिले छोड़ लिया। जात ही बाबू, समय हो जो, जात ही। जाबे कि ना भोसड़िया वाले? सराय चला गए, हमें पता ही नहीं चला कब कहाँ गए। ए, गाय रहा है छोड़ के। चल आओ चली, हम अपने आइटमवा से तोका मिलवाई। मिलबे? हाँ। चल। चली? चल, गाय बाद में छोड़िया, चल। का हो करेजा, तू तो हमसे पहले ही आके बैठी हो। तू बोलइबा, हम ना आई? अरे सरवा, ई तो हमरे मलवा की नाई अवजिया आवत है। हे करेजा, हमार भैया आई गा। अरे रजको का आपन मुँह दिखाइ दे। कहत रहा हमरे मलवा से बढ़िया तहार माल ना आई। सही? हाँ, ऐसे दिखाइ दे। अरे, ई तो एक भाई है, हमार चक्कर उहू चलता है, इहू चलता है। अगर पता चल जाए ना, तब तो बहुत बड़ा लफड़ा हो जाए। एक काम करी, अपने का मुँह नहीं दिखाई। देखा? भैया राजू, भौजी मुँह तोप लेहन, कहाँ से देखी? अच्छा, वाह, लगे आ, लगे आ, तोका हम दिखा दे। ये करेजा, दिखा दो हमरे भैया को, मुँह दिखा दिया। दिखा, दिखा। दिखाए तो। कहाँ दिखाओ? देखियो तो बोला, दिखावा। दुइ बार दिखाए। दिखावा तो। कब बार ना दिखाओ? हम ना दिखाई। ना दिखाओ? नहीं। ना दिखाओ? नहीं। ले देख रे भैया। अरे, देखा, हम कहे रहे ना, तू देखबा छर जाबे। छरा ना है हम। अरे, अरे, कैसे मारत है रे? हाँ? भैया हो, ये तू पटाए बा, हम और पटाए बाटे। पागल जिन बना भैया, पागल जिन बना। काहे हमरे साथे धोखा करे? काहे धोखा करे हमरे साथे, बता दे, काहे धोखा करे? बोल, काहे धोखा करे हमरे साथे? बोल, जल्दी बोल। हम धोखा ना करे, तू पसंद रहा हमें ना। भैया हो, एके लिया चला बाबू लगे, बाबुए फैसला करिहीं। माई त अपने हईन नाई। तू जा, गाय छोड़ के लिया आवा, हम एका बाबू लगे लिया के चलते, जा। जा, बाबू के फैसला करिहीं, चल रे। चल। चल, चल, आज बाबू भाई फैसला करी। ए बाबू! बाबू हो! का हुआ रे? यहाँ आवा राजू, बहुत जरूरी काम बा। अरे ससुरहू, तुसे हमें हगहू न देत जाबा। आवा जल्दी। Oh no! बाबू, हमसे एक बहुत भारी गलती होइ गई। एका बुजरिक हम 2 साल से पटाए रहे, हम नाई जानत रहे कि हमका धोखा दे। ये हमरे भैयवा को पटाए बा। आज जब तू हमका सचिनवा गाय छोड़े पठया न, हम सचिनवा कहे, "चल तोका हम अपने आइटमवा से मिलवाई," त हम दुनू मिला गए। आज ओकर ही पोल खुल गया। ई कहत बा, "हम दुनू जने शादी करब।" अब तू ही बतावा बाबू, हम का करी? ऐसे ई साबित होत बेटवा कि बहर खाल है। तुसे एक काम करे, दुनू भाई इनकर गिरस्ती देखा, हम एका लिया जाए के बम्बई में कतौ छोड़ देत ही। नहीं बाबू, ई गलत है। अरे गलत सही गोली मारे, जौन कहत है उतना सुने, नहीं एक तमाचा धरब ना, दिमाग ठिकाने आ जाए। जे हम एका लिया जाते बम्बई, 2 महीने में आई। एक माल पटाए, बबुआ लेके आए। अब अपने बेटवन क हम बहका दिहे ही, अब अंकितवा के नाई, हमहू एकरे संगे चलत ही पानी पानी खेले।